जतने गन्हात बाटे, काउ बताई, मन कहा कचारी न फेंक देई उठाई के। पता नहीं, हिम लगत मूत उत देहे हैं का, इतना बास मारत बाटे, दिमाग खराब करे हैं एकदम। हमार तो एकदम नरक होइ जाता कचारे पछारे में। अपना त अपना एक ठे बोलाइ लेहे हैं न अपन ननद, ओनहू बतावा लवंडी भा हैं, 16 साल के बिटिहनी भा हैं, ई उमर में मैक्सी पहिनत हैं, मैक्सी उहौ ई वाला बतावा, डोरी वाला मैक्सी। अइसन त अबहीं एतना उमर हमार होइ गे बाटे ई उमर में, लेकिन हम कभो पहिने नाय, जवन के भाई नई नोहर हम पहिन सकी थे, बिटिहनी लागी थे एकदम, लेकिन हम कभो मैक्सी नाइटी नाई पहिने, एनी उमर में पहिनत है ना आए बाटिन। एक जने त कोदो दर्रे रहेन, भुजते रहेन, ओनहु चली आइन तब तक। आए दिन पतन का गठरी उठाए के पहुँची रही हैं, पतन का उनकर घटा रहा था। और अइहें त एक दू दू महीने यहीं बैठ के खइहें, अपने पतोहे बेटिए बेटवा के लगे ठेकान नाई लागत बाटे उनकर। काउ कहबे कर, दिमाग खराब करे बाटिन। एक त लाइट नाई बा, लाइन मनवा मर जाए, एकरे कोढ़ी मौती मौत होइ जाए। पता न का मरत बाटे, लाइट ना देत बाटे इतना गर्मी में। अपना त मस्त एसी इन्वर्टर में होई, ओके का पता कि गाँव के लोग बेचारन कैसन रहत होइहैं। बतावा, एक त हवा सवा तनखौ नाई बहत बाटे, भगवानो एकदम लगा झूरा डाल देइहैं। धान कैसे भराई, कैसे सिंचाई, मारे रुपया के लग जात बाटे धाने के पीछे भराई सिंचाई में। एक ठे हमरे फलाने ग बाटेन, उनके कुछ होश चेत नाई बाटे। कहत है कुछ दिन बिदा जाए द नैहरे हो, हमार जीव उबियाई गया बाटे। लेकिन सुनत नाई है दैहर उकनाती। कहत है नैहरे जाबे त कैसे माई बनाई खियाई। माई के फिकर रहत है नदी गाड़ू के, मेहरी के फिकर नाई रहत कि मेहरी हमार कैसे बेचारी बनवत खियावत बा। कचार देहे बाटी, चल वहीं बादे में धोए धाए के फैलाई। अब नहाई लेबे तब जाए के फैलाई बोलाई। चली मऊ तनी खाना खाई ले, सुबेरे से एक थोका रोटी पोए है, सब्जी उब्जी बनाए है, खाए है, खाए ना है अबहीं तक। बतावा, बनाए के धई चलिए, अपना दुई दाम हुई बैठे बैठे खाए भा होइए, तबो ओपे लड़ाई बीदा ना करे जब चढ़ी रही हैं। चली देखी रोटी सोटी बा कि झम कइ देहे बाटिन खाए के। खाई ले, नाहीं त काम करत करत निपुर जाबे, केहू पूछबो न करी हम्मे। बतावा ना, उहे पानी पातर बनाई के धई देत है, आय? अब हाँ कहे पे इतना नेवर करे लागत है ना कि कहे के नाहीं, आय? बहुत जाला लेसक तो बोलत ही, आय? बोलब ना, आय? तोहे खुद सोचे चाहे, इतना दिन अब फुआ आई हैं, दस के बढ़िया बढ़िया बनाई खियाई, अपने घरे के मनई पानी पातर खाते रहत है, का नाते रिश्तेदार के हियाँ जाए तब वो पानी पातर खाई, लेकिन हे भगवान, एकरे कहिया बुद्धि तू देबा, आय? बोले पे एकरे इतना नेवा लग, इहे मतरिया सिखाए बाटे तब ना ऐसे करत हईन, पानी पातर ना के धई देत हईन, हैं? उहे बेटवा हमार रहा, कहे, अब का बेटवा कही, जौन मेरे बुढ़वा कोढ़िया रहा, एकरे मौत में कीड़ा पड़ाई, एक एक कोढ़िया कहे, एक कोढ़िया रे, नाते रिश्तेदारी में बियाह शादी कर, नगद के पतोह हुआ है, अनजाने में जिन कर। ए कंचोदाऊ हैजा गाड़ू कहाँ है? हमरे संगे ओकर बाप कंपनी में काम करत हैं और हमरे दोस्त के बिटिया हो, बड़ी नगद बाटई, हैं? हमें कहाँ देखिए? हम कहे जब तू देखे हाथ काव देखी, हैं? अगर हम देखे रही होइत त हम का खाई, इनका हम अपने दुआरे के दहलीज न डाँके दिए, हैं? जैसन इनकर करतब बाटई, बोला का कही अब, अब तो बियाह भयल, बियाह मोर करबे का, अब तो चाहे जैसे रहें, बेटउआ हमार इहे गोर चमड़ी देख के वो निमहरू मरि गया एकरे ऊपर, और नाहीं तो भगवान जाने हम इनका यहाँ हिंछे न देहे होइत, हैं? अब बतावा, ननद हमार आई हैं, बेचारो इतना कवन आज कई दिना से धान लगाइन हैं, खुरपी खुरपी जोन्हरी निराइन हैं। हमें कहा भौजी अब 10-15 दिन रहबै और हम कहा बहिनी जब तक तोहार मन रहे तब तक तू रह जा। मुला जब एक खाए पिए के इतना दुख देत ही, पेटे के बेचारा इतना दुख सहत ही, तो बताओ मनई जाए अपने घरे दुआरे तो का कहे? अरे का उनके बनवाइए नाई है, अपने घर नगद नगद न खात पियत रही हुई। मुला एकदम जीव पियवाए देहे बाटे। खड़ी रहे आवत है, ई भैंसिया हमार देश कमाई चिल्लात रहत का जनी क्या। इतना बढ़िया मरचा बाटे हिया, खूब छोट छोट काटे है, खूब बढ़िया तीखे चटनी बनाई। टमाटरवा हेरत रहे, टमाटरवा रहबे नहीं किहा। और लहसुन काट के एकदम मुँह कई दे, अब के खूब बढ़िया चली कुचकुचाई तब पीसी। खूब तीखे बनाई, आलू बैठाए है और चटनी और आलू के साथे लगाए के और ऐसे कह के खूब पका दे खाब चलत है। चली खूब बढ़िया पीस लेइत है। मरचवा तो ढेर ना है, देखी तीत होत है कि नाहीं। बड़े मन से पीसत हऊ। एके बिदा जांगर होई गे तोहरे, और केथा बिदा जांगर नाई होत फुआ? का भा? का भा? खाई ले का? कपड़ा धाई दू हा, कछारे बिदा कहत हऊ, हमार हे बहुत पिरात बाटे, हे पिरात, पतोहिए तनी तेल मालिश कर दे, तेल मालिश करवाए लो, एके बिदा तोहे लाया है एक भदेला। अरे मोरी मैया हो, आलू एतना महंग बाटे, एक भदेला आलू बैठाई दू। केकर कमाई, केकर भतारे कमाई बा जवन एक भदेला आलू बैठाई दू? ये देखा, अपने भतीजा कमाई बैठाई है, अपने भैया कमाई बैठाई है। भतीजा कमाई, भतीजा बीमार रहन तब नाई आउ भतीजा के सेवा सत्कार करे उनकर। ज्यादा बोलू ना। कमाए लाग हैं त भतीजा वाली होई गया ज्यादा बोलू नहीं, लोढ़वा का मुँह तक कूच देब बप्पा। हाँ, लोढ़ा से लोढ़ा चलावत है। लाज त नाई लागत होई, अपन घर छोड़ के आन के घरे बिराजत बाटू, चटक मटक खात हऊ, लाज लागत एक्कौ कोने? हमार ऐसे पतोहिया बोलती ना, जबनिया था खींच ले। हाँ, खींच ले, तू केतना खींचत रहू ना, तबे ठेकान नाई लाग। नहीं। भाग के आऊ है, जब देखा तब हर महीने पहुँची बाटिन झोला लइके, लाज नाई लागत इनके। हमारे ये सब तो तोहार धान कियारी लग जाता, जोन्हरी निराई जाई थे, ना जेस कर तू पता ही लग जाता है। अरे काहे ना, जेतना करतू ना, वसे ज्यादा तो लइके जात हूँ। जब अइबू भौजी हे दे दे, हाव दे दे, घटले रहा था हरदम। हमरे अम्मा खुदे पागल हैं, जवन आए दिन बोलाए रहतिन, कही था मजदूर लगाए ले, लेकिन नाते हिते जिन बोलावे, जेतना करिहे ना, ओसे ज्यादा लइके जाई हैं। एक्शन। इतना दिन आए बाटे, इतना दिन आए भा बाटे, फुआ फुफ्फा बोलाए ला चली जा, जाना तू काउ सब कही गाँव देश। अब तो कमो खतम होई के बाटे, का करे ही पड़ी बाटू? ऐसा तो हमार पतोह बोलत होती ना, जबनिया काट ले, तब मार दे, मन करत रहे लोढ़वा खाई। नुपुर जन जाते अपन भौजी से बताई, तब हमार भौजी कहबे करत, मन करत सब खेल दे। जा, जा, तोहार भौजी हमार का उखाड़ लई है, भौजी के डरान है का जवन डेराबाज। सासे ताव बार बीन लेबे, हमरे आदमी कमाई खात हन, हमई से लड़त हन, बतावा। हमार आदमी कमाई के दे ना त नून तेल एक दिन ना आवे, दांते दाना ना लागे। आए हन बतियावे, जइहे ना तिही रहिहे, कहबे कर, ताना मरबे कर। इतना तो मरा जाता है घाम के है, रच के तनी जूड़ कइ देता। गर्मी के मारा घरे में जैसे रहाइस नाई बाटे है, इतना गरम फूके बाटे, हे भगवान हो। करे भौजी, का भा? तोर पतोहिया के देखि नाई जात का? का भा बताऊ? अरे आलू बैठाए एक भदेला, कहे चटनी पीस लेबे, आलू और चटनी खाबे। हाँ। इतना हमसे झगड़ा करे, इतना झगड़ा करे, पूछा जी। का ओसे कहे रहू पूछे, ओए मालकिन है? अरे तू बनक जौन तोहार मना काहे खाए ले हो तू? चटनिया पीसत रहे, वही पहुँच गई है। आ थोर के मैं नहीं कह, बहुत कुछ कही है। ऐसे तुम्हार पतोह ना बाटे कि इतना लड़ा था। अरे बहिनी, वो ऐसे मनबढ़ हवाई की जानू, ऐसे मनबढ़ हवाई है। चाहे जवन ना कुछ कहेस का और कुछ तो हम। बहुत कुछ कही है। काहे ससुरे में ठेकान नहीं लागत, धोती उठा के ही पहुँची रहा तू। बताओ तोहर आए 10 बिस्सा धान लगवाए, 2 बिस्सा जोन्हरी निरवाए, और कुल कहार कऊ दी, और ऊपर से गरियौ सुनत है क्या? ए बहिनी, जस कहे ने कि नाई बाटे, चला कहेस त कहेस, हम तो नाई कहत हई ना। आई, उ नैहरे के मनबढ़ है, जानो, अब कह देस त का करी बतावा। अब भाई हम बोले त अब हमरा चरने रगत करे। आई छोड़ द, देखा तू तो ना, जाए द बहिनी, बर्दाश्त करा। हमार पतोह ऐसा ना है, नहीं तो हमार पतोह तो जान अभी देवी है, देवी कुछ बोलती ना है इतना। अरे बहिनी, देवी के देवी मिलत हिन, तू देवी रहो तो हाँ, देवी है, देवी है, तबे देवी के संगे ठेकान ना लागता। हर महीने पहुँची बाटू। और तू अम्मा इतना दिन से आए बाटे, अपना त अपना इतना महंग के आलू आए बा, एक हंडा आलू बैठाए दे हैं, जैसे लगा था चिप्स पापड़ा ओकर कटिंग है, बनाई है। अरे करे पेटवाई ले न खातिन, काहे ते फालतू बोलत? पेटवाई ले खातिन त खाए भर के बैठाए होतिन। नेवर तो खाए बहुत भर। लगा, लेकिन जात नाई बाटिन। हे देखा, हम चली जाते नैहरे, जाने अरे कि कुछ ना? लाज शरम रच के लागत है, आई हिन बेचारा धान बैठवाइन है, जोन्हरी बीछिन है कुल, आए रच के कुछ जस माना करा। आओ जस मानी, हरदम पहुंची रात दिन करे विदा आई गई तो बड़ा जस मानी इनका। तब कई लेवा करे ना, तब तो खरम सतना नहीं कर तू। आई नेवर तो बहुत लागत के हो आ जात हमारा आदमी इतना थकिया थकिया भेजा तो कमाए कमाए, तो खेते कियारी में करे विदा। ना एक नहीं। हम खात है अपने भाई कमाई खात है, भतीजा कमाई खात है। जब हमार भाई न रही, भौजाई न रही, तो तोहे तरह जे हम अगो ना। अरे बहिनी, भाई भतीजा कमाई खात हऊ। ए बहिनी, इतना जल्दी हम जाए वाली नहीं है, जानू? अरे तू मरबू ना, हाँ। तू तो हमें हाँ, हाँ, पहले अरे, भी कोरी नहीं बू। हाँ, ते तो चाहत है हम मर जाए तो राज हो जाए, ते यही चाहत है, ये तो चाहत है। हमरे हाथे में आई जाए, जब से अबे तू सपना देख, अबे तू सपना देखा, अबे तू सपना देखा, हाँ, अपने राज का सपना। सार है अपने। देखा मालिकाना ऐसन ले ले, तोसे ना पता ही ना चली। अरे जा तू, जब जा तक तू, नहीं है आई बना, तब तक चाहे जवन कई ले। अच्छा, चलिन जाओ यहाँ से। हम सब कानून जिन बतियाओ दुनिया भरे का। अच्छा, हम देखा चलते हैं। कैसन लोला सरकावत वैसे है। लड़े के भौजी, अच्छा, हम चलत है जवन हो। चलो बहिनी, जवन काम धंधा होए, कई ले रच के हम बेना हाउक लेत है। अरे राम हो, एकदम जीव में ये वाले हे बाटे जैसे। लेकिन का करी? चलत है अपने घरे। का करब, इनकर खेतियो बारी करा, सब कुछ करा, बड़ी निक करे रही भौजी हमरे साथे ना, रोज गोड़ा दरे रही, रोज दरे रही, कतौ हे ही ना कमो करे तो दर्द, कतौ हे गोड़ पिरात बा, कतौ ही पिरात बा, कतौ देह पिरात बा, वैसे भगवान उन्हें पतोहियो दे दीन बड़ा लायक के। हम अपने घर ही भले रहे, हमार पतोह लायक रही, कुछ कहत त ना रही, इनकर पतोहियो जैसे भौजी हमार करी वैसे पतोहियो पाई लायक के। इतना निक कई दियस कि करे हमरे मन के भाव बाटे। इतना हमरे मन के होई बा कि आनंद के जिंदगी बाटे, बहुत निक बा। भौजी बरवा उपार के ना लतवा मुकवा कसा तब निक रहत है, तब मजा आवत। चली जाबे नैहरे, आइब न, लात न रखे जाइब। जब से माई बाप मर गया ना, नैहर फरसाए जाए, नैहर कौने काम के, भाई भौजाई कौने काम के। भले बाटे, हम ये जिंदगी में नैहरे नहीं आइब, हम अपन जाके अपने घरे भले आइब। हमार देवी सस पतोह रहे तो कुछ त करत रही।